राम, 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 बड़ा ठंडी है। राम, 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 राम। पंडित जी, गोड़ छुईत है, का हाल चाल है? जियो बच्चा जियो, खुशी रहो, बाल बच्चे फूलो फले। हैं, बताओ, तू पहिने ओढ़े तो ही, हम पहिने ओढ़े ना हनी है, नहाए के आई थी अबहिये सिंगार घटवा से। देखो कहूँ नजर वजर न लगाए दिहो, कलिहे अभी बम्बई से उनके फुलऊ के दादा भेजिन है, पहिन ओढ़ के ना निकरी, ठंड लाग जाई तो हमरे हियाँ कहाँ बैठा है, वह तो बम्बई है, के दवाई ववाई करवाए, बताओ ई। अरे राम कहो, राम कहो बच्चा, अरे भला हम इहे कुल करत चली थे हो, हम नजर तुम्हें काहे लगाए देबे, पहिने ओढ़े ही तो कही तो है। अच्छा छोड़ो बच्चा ये कुल बात, आगे बताओ और का हाल चाल है? अरे का बताई हाल चाल पंडित जी, हाल चाल जौन है जौन ठीक है। अब बताओ, फुलऊ के दादा इतना दिन से हुआँ ये लॉकडाउन वॉकडाउन के नाते परा है, कोरोना के वैक्सीनियो नहीं लगवा दे रहे, फंसा परा है वहीं, और हुआँ से भगाए दीन दिहे तो कैसे का होई? और यहाँ घरे नेता होता आया परेशान किए रहत है, चुनौवा आइ गा है, केउ कहत है मोदी के दियो, केउ कहत है उनका दियो, केउ कहत है उन्हें दियो, तो समझ में ना आवत है, घर खने डारत है। सुनो सबके और दिहु अपने मन के, जानियो? और केहू झांसा में यहाँ ना आई, सब नेता लोग है बहुत चालू। अरे अम्मा, तू हियाँ खड़ी हो, पूरा टोला मोहल्ला भर कौने कौने टोला हम तुम्हें हेरियान। चलो जल्दी से घर, तीन चार ठो आदमी आए हैं, चलो देखो के हुए, कहा थे अपने अम्मा के बुलाए लाओ, कहूँ हुए हेरी के। अरे इतने ठंडी में तुम दौड़ी आयो, चिन्हत ना हो के हुए, एको जने ना चिन्हते हो? अरे रे रे, ये तहार लड़का हुए बच्चा? ये तो बहुत बड़ा हो गया, वही जौने कथवा सुनाए रहे, कनिया में रहा, वह हुए ना? हाँ, हाँ, पंडित जी, पहचान तो गए, वह लड़कवा हुए, कनिया में रहा, कथवा सुनाए रहा, बरैया वैया। हाँ, अब ऐसा जान ले कि असड़वा आवे अब की, 7 साल के पूरा हो जाए मेरा लाल। अच्छा जाओ बच्चा, अब देखो घर आदमी आए हैं, अब ज्यादा देर बतवाए ठीक नाई है। जाओ देखो का कहा था। अब एक चीज मन में जान लिहो अपने, कहिए चाहे जितना बे कहिए फुसलई है, सुन लिहो सबका, लेकिन गलती ना किहू, दिहू तो अपने मने के दिहू, जेका दिए खोई वनही के दिहू तू, जानू? हाँ, तो बहकावे फुसलावे में ना आयो, कितना लालीपाप दे हैं बच्चा। हाँ, जाओ, जाओ। हाँ, हाँ, सही कहा तो पंडित जी, चलिए देखी, हाँ, चलिए देखी के हुए। अच्छा, पाए लागी पंडित जी, चलित है, कहूँ करे रे पहल गया, कह ले। पंडित जी, पाए लागी, पाए लागी, पाए लागी। बहन जी, नमस्ते, नमस्ते। अरे, वोटवा अबकी हमही के दिहू। ये जान लियो कि तोरे सबके अगर ई कृपा होई गए तो सरकार बिल्कुल बन जाई। हाँ, जीत जाबे, सरकार बन जाई। अब ये सरकार में का है, देखो, खाली तेल मिलत है। हाँ, कहूँ लालीपाप हुए सब तेल दे दीन, कहूँ चना दे दीन, कहूँ जौन है नमक दे दीन। और जब हमार बनी ना, तब देखू, तब ई 1-1 किलो नाई मिली, जौन ये 1-1 किलो दियत थे। तब देब हम 1-1 बोरिया लदाए देब, पूरा उ बड़का 5 लीटरवा वाला तेलवा, उ आई रिफाइन नंबर 1। बहन जी, नेताजी के बात में दम है, नेताजी के बात में दम है, जवन कहत है उतना ये कह के छोड़िहैं। हाँ, वोट दिहु इन्हें, और जवन कहिहैं, जवन करिहैं, बिल्कुल पीछे ना हटे वाला है। इनका आज से ना, इनके साथे हम 16-17 साल होइ गए रहित है, तब से जवन कहत है, जवन करत है। बेखत्ती आन है वोट मांगे सभे, और वोट दिहु। ठीक है भैया, ठीक है, वोटवा तोहरे ही सबका देबे, लेकिन एक ठो शर्त है। हाँ, फुलऊ के पापा हमरे वही बम्बई में फंसा है, जब वनहू चला होते तो दुई वोट होइ जात, और जब दुई वोट होइ जात तो तुम्हें दुई वोट मिलत, और दोनों वोट हम तुम्हें दे दीत, और जौन है वनहू घरे चला होते, हमारे फायदा ही होइ जात। मैं खाली इतने फायदा हो तो घरे होते, और थार फायदा हो तो सबके जौन है वोट एक ठो बाँट जात। हाँ, हाँ बहन जी, ठीक है। अरे, ओकरे लिए हम बस के व्यवस्था किहन। जे जने हुआँ बम्बई में यहाँ है, दिल्ली में है, सब जगह से एक एक बस जौन है मंगवाइत है, वही में यहाँ बैठ जइहें, जौन है ओका दिन तारीख बताए देबे, पर 2-4 रोज में यहाँ आई बसा हुआँ से। और जितना जने जौन है, सब वहीं बैठ के चला अइहें, वहीं मनहू चला अइहें। टिकट पिकट नाहीं निकलवावे के, डायरेक्ट बस आई, डायरेक्ट बढ़िया लग्जरी बस। वहीं महिया आपन यही मेर के अइहें, तनिको तकलीफ ना आए, वही बड़े आराम से ये सोवत आवे, चाहे जैसा आवे। अरे बहन जी, ओमन खाए पिए के सब व्यवस्था है, बहुत बढ़िया बस है, पूरी व्यवस्था ओमन है, खाए पिए आराम से सोवत आवे। हाँ, नेताजी जौन कहत हैं, वहू से बढ़ के हम जानी थे कि नेताजी व्यवस्था किहे हुई हैं। अच्छा बहन जी, अब चला चली हुए, बहुत जौन है गाँव में ही है ई, हर एक घरे जाए के है, हमें बहुत दूर तक वोट मांगे के है, हमें केवल चारे छह घर होए पावा है, हैं? चली थे फिर अइबे, और याद राखियो, भुलायु ना। हाँ, हाँ, चलो भैया, चलो। हाँ, हम बहुत अभी काम वाम परा है, कपड़ा उपड़ा धोए परा है, अभी धोई मांजब, ओकरे बाद में यहाँ जब निश्चिंत हो जाबे तो फुलऊ के पापा से 3 बजे हाल चाल ले ली। चलो। अच्छा, याद राखियो बहन जी, हाँ, नमस्ते, अब चलित है। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते भैया। चलो, चलो और देख लियो, दो चार घर जौन हुई जाए, जाओ। देखियो भैया बहनी, इतना देर तक के मूड़ चाट डाली, लेकिन चलो पंडित जी कहिन ना, जेका मन कही ओनहीं दिहो, ओनहीं का देबे जेका हमारी इच्छा कही। भले यार, कोनो बात ना है, चलो अपन काम काज कीन जाए। लेकिन हे बहनी भैया, एक बात ना भूलियो, वीडियो अगर पसंद आवा होई तो आप लोग वीडियो के यहाँ जौन है लाइक किहो और चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लियो, ताकि आवे वाला ऐसन वीडियो आपके लगे दोबारा पहुँच सके।